काउ बताई बहिनी, गेहूँ महिया खाद डालै लायक होइ ग बाय, खाद डालै के चाही, अउ पैसा एकदम नाई है, कैसे काउ करी, समझ में नाई आत। अउ हमरे बुढ़ऊ है, दिन भर खेती करिहैं, दिन भर करिहैं, जब घरे अइहैं तो चार बात ही हम्मै सुनइहैं। न जनी कहाँ से हम पैसा लाई लाई के व्यवस्था करी, बताओ नहीं है, बूढ़ पुरनिया कहाँ जाए पैसा के व्यवस्था करे। अब गेहूँ महिया खाद डाले चाही कि गेहूँ तनका हरिहाय जाए, मने फरवरी माह चले लाग बा, बताओ का करा जाए अब हमरे सब। अब इहा बहिनी कुल करे परत बा, पछोर अछोर के धई दी, ना जब बनावे बैठो त फिट फिट लइका से प्याला करब, ऐसे बढ़िया पहिले पछोर के धई दी। हाँ नहीं तब, आओ एक ठो बिटिया ही तब से तब जीव जरा बा, कौनो काम नहीं करतिया, सगरो काम हमही करे के परत है। जाई बहाली से पछोर के धई दी त खेते जाई देखी बुढ़ऊ खेते में काव करत हैं। माई रे, ए माई, तोका कुछ देखात खात बा कि नाई देखात बा? आय, हमार अल्ट्रासाउंड वाउंड करवइबे कि नाई करवइबे? मने छठवा महीना चलत बाटे, अब कहिया हमार अल्ट्रासाउंड होई? बताओ ई, मने अब कौनो दिक्कत बा, परेशानी बढ़ जाए तब का करबे हम? हैया बहिनी, तब अल्ट्रासाउंड वाउंड हम कहाँ से करवाई? जानत हउ हमरे पास एक्को नवा है नाई, एक्को पैसा नाई है, कहाँ से पाई? त एक काम कर, फोन कर, अगर वहीं से कह दे लाख पैसा दे जाए, त चली अल्ट्रासाउंड करवाई दी। हम कहाँ से का नाव है, चली तोर अल्ट्रासाउंड करवाई। जानत है कि पैसा जोड़ बटोर के तो हम घर चलाइत बा। अरे माई, का कहत हतै? सबे अपने बिटिया के सपोर्ट करत है, अपने बिटिया के धरा उठावा चीज उठा के दे दिया था। अब तै तो कहत है हमरे कहाँ बाटे, मने हुआ लिया, तै तो जानता जैसे अनगैर महतारी होस। अरे बहिनी, या महा अनगैर वाली कवन बात है? जब चार पैसा कहूँ से आई तब तब ना हम करवाई दिया भाई। या काम कर, तब बैग वैग पैक कइले चल जा अपने बुढ़िया खिया, अपने बुढ़िया से कह दिया उहे ले जाए करवाई। और लइका बच्चा और ससुररिया में हुए तबे नीक रहे, नहीं कौनो बर्बाद हुआ था तो सीधे नैहरे वाले के ऊपर लांछन लाग जात है कि कौनो चीज में कमी करे हुई है। हम नाई जाब गा माई, हाँ नहीं था, हम ससुरारी जाब नाई, जब तक हमरे कुछ होई ना जाई। जानत नहीं आई हो, जैसे हम पहुँचब ससुरारी, सगरो काम हमरे मुड़े डाल दी है कि कुल ये नहीं करे, और यहाँ रहबे तो तनिका आराम रही, और हुआँ जाबे तो कुल काम हम ही करे के पड़ी। हाँ, एतना काम चोरते है ये, आय, हम जानत नाई रहन कि एतना काम चोर है। मने ससुरारी में केहू बैठा के खवाई? जा चुपाई मार बैग पैक करा, आ हम बलाई दी थे पिंटुआ का, आ लई जाई छोड़ आई। आ तार बुढ़िया रही, अपन अल्ट्रासाउंड वाउंड करवाई, और कुल चीज के देखभाल करी। तार जेठनिया आई, तार बुढ़िया आई, आ हियाँ हमरे कि हम अपन खुद ही नहीं कर पाई, तो हम तहार कैसे करबे? बोली सुनावत हूँ, चली त जाइत बा, लेकिन ज्यादा दिन रहब वहब नहीं, हम चली आइबा। हाँ नहीं तो, एका जाने रही हूँ। अच्छा जा, अल्ट्रासाउंड बा करवाई है, फिर चली आए, तब फिर बाद में जाए जब हवैया होई लड़का बा। जा बैग वैग पैक कइके लाओ। या लिया माँ के पिंटू आ जाता है, पिंटू, या भैया, हियाँ आवा तो, हियाँ आवा तनी एक ठो काम बाटे। का हुआ काकी? ए भैया, तिनची ऐसे जात रहे तो हमरे बिटिया लिहे जाते, वैसे वहीं छोड़ दिया ते ओकरे ससुररिया में। हाँ, जात बा, तैयार होइगा बा, तनका बैठा जा भैया, लिहे जा भैया, लिहे जा ना तो जाई ना। वैसे जाबे तो नाई रहन काकी, लेकिन तू कहा कि हो तो चला जाइत बा, छोड़ दिया, कोनो बात नाई। आओ बहिनी, आओ, आओ, बैठाओ, चल। जाई त हम आई, जाई मना नाई कहा ते जबरदस्ती भेजत हो तू अम्मा, हाँ नहीं तो। अच्छा जा, चली आए फिर। ए भैया, तनका संभाल के ले जाए, कहूँ गिराए पराए ना। जा बहिनी जा, कौनो दिक्कत होई तो फोन कर दिया, अगले आ ले चला। ठीक बे भैया, गोड़ धरी त बा अम्मा। खुश रहा छोटका, आई गई, आई गई बच्चा। अच्छा आओ, अब तो तू पेट से है, कुछ करे धरे लायक है ना, आ बैठो। ला अपने बड़की पतोहिया लगे फोन कइ दी, आ कहि दी कि का ना छोटकी आई गा है, जना बड़की चली आवे, नैहरे उहाँ घूमे चली गा रही। तू कुछ कही धई ना पैबू, आई तो तनको कुल घर के काम संभारे रही, और तू का करबू, तू खाली आराम करे। आओ, आओ बैठो। जा बच्चा, तू अपन सामान अपने घर में धयाओ, आ हम बड़का के लगे फोन करत है। टिलिन, टिलिन, टिलिन। हेलो, हाँ, अम्मा, का हुआ अम्मा? हाँ बड़का, हाँ बहिनी, कहत रहे ना चली आवती तनका, छोटकी आई गई है, आ जानत है दीदी से ही काम धाम कहीं ना पाई, त चली आवती त ठीक है रहा। अरे अम्मा, छोटकी आई गई, तब तो हम चली आए अम्मा, छोटकी के भाई अब ये गदहरा आवे वाला है तो हमें कितना खुशी है अम्मा। ए माई, हम जाई थे ना, हमरे छोटकी आ है। का कहा कि अम्मा छोटकी आई गई, छोटकी आई गई तब तो हम चली आई। कौनो बात नहीं अम्मा, टेंशन ना लियो, हम तुरंत ही निकल के। ए माई, हम जाइत बाटे ना, हमरे छोटकी आई गई, ओकरे पेटे में लड़िका, और काम हम कहीं ना पाई, हम जाइत बाटे। Hello, hello. अरे अम्मा, अरे ओ माई से कहा चक्कर में हम फोनमा कटबे ना किहन। अच्छा ठीक बा अम्मा ना रखा, हम तैयार होइके तुरंत ही निकलित बा। बहिनी हमार बड़की पतोह बड़ी नीक बे, बड़ी नीक बे, का बताई। जैसे फोन किहन कि छोटकी के कुछ हवैया है, देखा दौरी बेचारी कहीं सी हम आवत है, औते हुए। अरे अम्मा गोड़ धरी था। आ गई बड़का, ई का कुल लादि लाए बड़की, तब तो और है। अरे अम्मा, जानत नाई हो, अरे बासमती चाउर हुए, हमरे माई कुटाए रही, हमरे घर बुआ रहा, त माई कही बहिनी लिहा जाए बुआ रहा, त लाद लाइन, जवन चीज मिलल छोड़े थोड़ी चाही, लाद लाइन। अरे बड़का, तू ना। अरे अम्मा, छोटकी कहाँ गई? जाई मिली उली तनी। गई बा तुहे कहे कि चाय बनावे, कहे ना हमार बड़की पतोह आवत बा, जल्दी से चाय बना के लेके आओ, चाय बनावत ही। हाँ अम्मा, तू छोटकी से काम करवावत है। अरे रहाई देती हो, 2-4 महीना आराम कर लिया दियो अम्मा, हम कुल कर लेब, हम चाय बना के लेके आवत है, तू देखत ह भइया, हमरे दूनो पतुआ के प्यार देख के हमार जीव गदगद होइ गए। राम जाने कहित बा, अइसने पतुआ सबका भगवान दिए। हमरे बड़की पतुआ के दिल बहुत बड़ा है। या बड़की जीजी, चाय पी लिया। अरे छोटका, आज तो चाय बना के ले आयो, अब आज के बाद कुछ ना करो, चुपाई मारे बैठी रहा करो। हम चाय पानी, खाना पानी तोहार कुल बना दियब, कपड़ा लत्ता धोए दियब, तोहार सेवा सत्कार कर दियब। अब जब तक तोहरे गेद गदहरा ना हो जाए, तब तक चुपाई मार बैठी रहो। अरे जीजी, पी लिया चहिया, अब तो हमें का ना आराम ही करे। दिन रात बैठे बैठे सोए सोए जीव उबियाई गए, अब एक आध काम कर लिया। अरे छोटकी, हई का करत है? जब हम तोहे कहि दियन तू एको काम ना करो बहिनी, जा लेटा बैठा रहा, तो तू का करे करत हो? हाँ, चलो उठो, उठो, उठो। अरे जीजी, कहेन हम एक आध काम कइ ली, तो हमें एको काम करे नाहीं देत हो, आ हमार जीव उबियाए लागत है बैठे बैठे। जा तू चल फिर लियो, कोनो काम करे जरूरत नाहीं, हम कइ लेबे। ए अम्मा। का हुआ बड़को? ए अम्मा, तनी चली जाती शीतला बहिनी है, उनके अम्मा से पूछी होती कि डिलीवरिया करवावे कहाँ लेके जावा जाई, कौने अस्पताल में, जब टाइम यहाँ हो जाई, तनका अता पता रही तो सही रही। ठीक है बड़को, चली जाई। अरे छोटका, ई का करत हऊ? जब हम तोहे कहन कि गढ़ू चीज ना उठायू, तो तू का कर कपड़ा उतना बोझ भर उठा मुड़े धई लियो? हाँ, गुस्सा लागत बा। इतना तोहे मना करी तो मानत नाहीं, जब कही त हम कुल काम कइ लेब। अरे जीजी, काउ बताई, जियरा एकदम उबियाई गबा हमार। कहाँ ले जाई कपड़वा धोए ला जीजी, सगरो कमवा करत ही तो। ये ला, हमें दियो, ये ला, हम जाके धोके लेके आए हैं, ला भाई गोबर पाथ के आए ना, अब ले जाके हम कपड़ा धोए लाई। आ तो जा आराम करो। अरे राम हो, थक गए पैदल चला चला। अरे मोरी मैया, पेटवा पिराई लाग रे दादा। अरे दादा, ये का होई गे रे मोरी मैया, अब का करी हम? अरे अम्मा, बहुत तेज पिराए लाग अम्मा, बर्दाश्त नाहीं है अम्मा, का करी, कुछ करो अम्मा। का भई बच्चा, पेटवा पिराए लाग? लागत बा टैमिया होई गबा। रुक जा, रुक जा, बड़का के बुलाई दे। या बड़का, बड़का, या बड़का, देखा छोटका के पेटवा पिराए लाग, लेके जा बहिनी, लेके जा हॉस्पिटल में। या अम्मा, फोनमा कइ के एम्बुलेंस बुलवा के, एम्बुलेंस जल्दी से आवा, लेके जाई हम, हम कपड़ा उपड़ा लेके आए बा, तले छोटकी खटिया बैठाओ। हे बच्चा, तनका सबर रखा, धीरज धरा, अब कुल पार होई जाई, कुल पार होई जाई। अरे मोरी मैया, बहुत पिरात है रे दादा। अरे छोटकनू, छोटकनू, तनी आइबा, चलत बा हॉस्पिटल मामा, जल्दी आवा ये। का है भौजी, का है? अरे छोटकनू, खुशी की बात बा, बाप बने वाला हो। चला जल्दी से एम्बुलेंस में आवत हुई, आ हम कपड़वा लेके आवत है। अरे मालकिन, टेंशन ना ले, हम लेके चलित बा हॉस्पिटल में तू। चला छोटकनू, पकड़ के लेके चला हुई, चला एम्बुलेंस आग लगाता। ए दुल्हन, जस होई जस फोन के हवा। अम्मा जाइत बा, खुशी की बात बा, टेंशन ना लियो, जैसन होई हम फोन करबे। भगवान करे नीके नीके कुछ दइ दिए, गेद गेदहरा चाहे जवन, लइका चाहे लइकी कुछ दइ दिए। हमार बड़की पतोह बड़ा सेवा की, बड़ा सेवा की, हमरे छोटकी पतोह का, सबके पतोह ऐसे मिले भगवान। ए बूढ़ा, बूढ़ा हो। का हुआ बच्चा? अरे लिया बड़की जीजी फोन किया है, कहा थे लड़का भई लड़का। हाँ बड़का। अरे अम्मा, लड़िका भई छोटकी के लड़िका। तो बड़ी खुशी की बात बा बच्चा, जल्दी आव, हम मिठाई उठाई मंगवाई थे, गीत गौनई गवाई, बधाई उधाई बजवाई, सोहर उहर गवाई। आओ, आओ हमार बचवा। अरे अम्मा, तोहरे तो नाती आई है, खुशी की बात है, लाओ मिठाई उठाई खवाओ। अरे दखिनहा, काहे नहीं खवाई, बिहान ही आई सोहर उहर गावे, तब मिठाई लेले जाई भर भर के कुछ, चूरा भूजा कुल मंगवाई लेब, और सोहर गवाई, और का ना है बरहियम करब, आयु 9 दिन गाना गायु, जब बरही करब, तब लइले जायु, साड़ी कपड़ा कुल दिया बा। बूढ़ा ठीक बा, जाए हम अपने घर के काम करी, तब बिहान आई बा। अले ले ले, मेरा बाबू, मेरा सोना, मेरा लाजा बेटा आया है। ए अम्मा, ले देखा तारे नाती आया है, नाती। लाला, ए बाबू। ए बड़का, ले जा छोटका कहिया, घर में कहिया सोट मसाला तनका बनाए दिया, पी खाई लिए, आओ आराम कर। ले छोटका चलो, लइका वाला लिया, चलो अंदर चलो, सो, हम सोट पीस के लइका आई थे। 2 महीने बाद फिर क्या होता है? ए अम्मा, हम जात रहन तनका खेते, अब कुल काम कइ दिया है, खाली खाली बर्तन धोवे के बाटे, छोटका से कह दिया बर्तनवा धोए ली है तो। अरे मेरा बाबू चुमु चुमु, अरे मेरा हीरो मेरा सोना। ए छोटकी, बड़की गई खेते, आ तनिका बर्तनवा धोए ले, मन मसाला कइ दिया, आई तो खाना बनाई ले। मने बूढ़ा हो, हमरे नान भरे के लड़िका हम कैसे बर्तनवा धोए ली? मने लड़िका देखी कि काम करी, कह दे नहीं कइ लिया बड़का, हम ना कइ पाई काम वाम, हाँ, हमरे झिन भरे के लड़िका बा, काम धाम हम ना कइ पाई, करे को करे नहीं ना करे। अरे मोरी बहिनी, अतना दिन से हमार बड़की अनका कुल सेवा सत्कार किहिस, कहियो जबान ना घुमासिस। आई अनका ही देख लिया, 2 महीना होई गया लड़िका भए, तिरिन ना तूरी कवन में जवाब देत हैं, देखो ठहाका। सगरो टहल हमई करी बूढ़ा, हम एका टहल ना कर पाई, हम जात है अपने नैहरे। अम्मा हो, घसिया लयान चरवा डाल दिया ना भैंसियन का, अब जाई तो खाना बनाई ली, छोटकी बर्तनवा माजे रही, तो उतन ना माज पाई, जानी कि नाही, झिन भरे लड़िका बा काम करी कि लड़िका संभारी। अच्छा चुपाई मारे राम माज लेब, नाई माज पाइबू, अब इधर नान भरे लड़िका है, लड़िका देखा। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा पेटवा बहुत तेज पिराए लागे, न जानी का होई गे रे माई हो, अरे दादा, अरे माई बहुत तेज पेटवा पिराए लागे। का भई बड़का, का है बहिनी? अरे अम्मा काई काहे पेटवा बड़ा तेज पिराए लागे अचानक। या छोटकना, छोटकना जल्दी आओ, तोरे भौजी के पेट पिराए लाग, ले जा दवाई लेके आ। का हो भाई माई भौजी का? लाई जाइत बा, हम दवाई कराए के लाइत बा। का बताइस बच्चा, डॉक्टरवा का बताइस? क्या माई, भौजी के पेटवा में होई गए बा पथरी, अब वही से उनके पेटवा अचानक पिराई लाग। काम करे के मारा देखा, झूठा बहाना बना के आई है कवन मेर। पथरी होई गा पथरी, आ सगरो टहल हमही करे परी, हम ना करबे वरबे, जाइब अपन नैहरे सुधार लिया। अरे मलकिन, ई का हो, कहाँ जात हो? नैहरे जाइत है, नैहरे, और कहाँ जाइत है? झूठे तोहार भौजी बहाना बनाए के आई कि हमरे पथरी होई गए, सगरो घर का काम हम करी, हम ना करब, हम जाई बझिन बरे, हमरे लड़िका बा। अरे मोरी बहिनी, बोलिया देखा, आज 5-6 महीना दिन ओरान जात बा, यक्का तीनी नेन्हा हम नाई तूरे दिहन कि इनके लड़िका बन के दुख बा, आ ये कुछ कह धई ना पाइए, आज हमरे दुख परत हमें छोड़ के भागी जात ही। वाह रे, वाह रे छोटका, तहार केतना भलाई किहन, आ तू हमरे साथे बुराइया सोची। जा, जा, कौनो मेर हमार कटबे करी। जा, जा, लौट के हमरे घरे ना आयु। हमार बड़की पतोह एतना दिन तहार कुल काम किहिस। आ हो देखो कैसन कहती हैं, देख लिया एन्हे। हाय रे मोरी मैया, हमार बड़की पतोह जबान नाई हुमासी, आछो आछो कहे रह गए हैं। आ ओकरे दुख परत छोड़ के जाती हैं।